तू आया के? अरे सारे। मंगरू? अरे, आप बैठ के तो का चापे मुँह हमरे गले में चलाता, का तू? कुछ दे दे रे, कुछ खाया नहीं रे बाबा, भूख लगी है रे बाबा, बहुत भूख लगी है रे बाबा। अब चला बैठे, कुछ खाने को मिलता है कि नहीं देखते हैं, कोई ना कोई तो आ जाएगा यहाँ से अभी। बहुत तेज भूख लागत है। कुछ दे दो भैया, कल अभी पट्टा खाई, चाउमीन पेले रहन बस। एक, दुई, पाँच। चला, एक पत्ता और चाट पेला बाद। दे दे भैया कुछ, दे दे भैया। क्यों रे? दे दे भैया कुछ। आजकल भलाई के जमाना है, नहीं ना। कुछ दे दे रे बाबा। क्यों? दे दे रे बाबा। ये तो सार हमरे गाँव में लागत बाबा, है, कुछ दे दे रे। अबे, का बे साले, तो झूठ बोल रहे बे, का रे, हमारा बहुत बड़ा बिजनेस आ रे सारे। अरे, 20 बीघा जमीन बाटे, चार ट्रैक्टर खड़ा, मारुति कार, पहली बात हो रे। और सारे ने कि पहले सही सही। अरे सारे, तै तो बहकत रहे रे, कार रे कि हमरे 10-10 बीघा जमीन बाटे। और ओकरे बाद में 10 ठी कार मारुति सब पेली बाटे। अरे सारे नहीं के तू का रे, हम बहुत बड़ा बिजनेसमैन है। और तो हियाँ का करता है रे? तू आया के? अरे सारे। मंगरू? अरे, अब के चिन्हत आ तू सारा भी नहीं के। तू ये बिजनेस करा तू? यार, का बताई भैया, 2 साल हो गया, अखियाँ मोतियाबिंद पेल दे रही। क्यों रे? चश्मा बनवाई, चश्मा। जानता है? हाँ, हाँ, जानते, चश्मा बनवाए रहते हैं। हाँ। चश्मा का इतना कमाते ही देख लिया, करोड़पति से रोडपति पे आएगा ही। सुना, एका भीख भूख मांगे बंद करा, हमको कुछ आवा ना। हमरे यहाँ नौकर ना चला, तुका अच्छी खासी नौकरी दिवाई। और का चापे मुँह हमरे गले में चलाता, का तू? चला छोड़ा, चला तुका नौकरी दिवाई। चला, उठा, बचा इसी। अरे बचा इसी। अरे का मगे मुँह देता है। उठा, चला। चला, छोड़ा यार, तू यार हमारे चुका देता है, चुका जाता, बचा इसी। सुना, सुना, कहाँ नौकरिया जो नहीं आते, बता दी तो का, सुन ले, बताओ, बताओ, बताओ। देख यार, सब गोरू है, गोरू या तोरे लगा हुआ है, देख ला बढ़िया से। अब जितना बहा इनका सबका तोका चरावे खावा का गलत। चरावे खावा का कोयर ओयर दे का बढ़िया टाइम से, ओकरे बाद में तोका गोबर ओबर भाव का सरिया में के। हाँ, और तो है सैलरी महीने के 500 रुपया फिक्स कर देते, ठीक है? और अपने नौकरी में अच्छा खासा से लाग जा। और चला फिर आपके काम पे जुट जा। चला।